का बताई, बड़ी परेशानी है। जब से परदेस से आयन है, ये हमरे घर के परिवार बिल्कुल हमें मारे डारत है। अब नोट दे दो, बंडल दे दो, रुपया तो देह गचागच, देह गचागच, रुपया ले एक बाजी आगे रही है। और ओकरे बाद में कहत हैं कि भैया, तू तो आए हो परदेस से, अब तू कामे नहीं करतो। अब हम घरे करी कि बहरे करी, करी कि ना करी, सोच सोच हम दिमाग हमार खराब है। और ये लड़के हमार ई कलिकान की हैं, छोटकना और बड़कना कुल मिला। अब हम घर के काम करी कि बहरे काम करी, हैं? का बताई, ना रुपया घर हित, ना रुपया घर दुश्मन। अगर पैसा कमाए लियो तो दुश्मन बनाए लियो, और ना कमाओ तो कंगाल होई के मरो, एक एक रुपया के तरसो। तर तबीयत खराब हो जाए, दर दवाई ना मिले, हैं? और अगर चार पैसा कमाए लियो तो कहते हैं, यहाँ फूला घूमते हैं तो सेठाए गए हैं, तो सेठाए गए। हम तो का बताई, हमार कौनो में यहाँ ठीक नाई है, हैं? सब कुछ ऐसे पड़ा है, अब हम का करी, हैं? अगर हम कुछ कही तो लड़कन का तो पायलागी भैया। भैया जियो, भैया जियो। और का हाल है मनदीप? ठीक है भैया, परदेसवा से कब आए हो? अरे परदेसवा से आए तो हमें हो गो भैया 7-8 दिन, लेकिन अब तुम्हें बताए थे 7-8 दिन में हमार सात आठ करम होइगा भैया। अरे बहुत परेशान देखात हो वैसे। अच्छा। हाँ भैया, बहुत परेशान देखात हो, लागत है भौजी मारिन तो ना है तू का? अरे भौजी तोहार नाई मारिन ही भैया। हाँ। ई जवन हमार लड़कवे हैं दुई मिला, तुहका बताई थे दिनों रात कलकान की यहाँ देह खट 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 खट, देह खट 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 खट। अब हम परदेस चला गए नहा, अब वह रुपया के बंडल हेरत हैं कि देह गचागच, देह गचागच, वही गोंडा चौराहे पे ले चली बर्बाद करी। अब बताओ, इतने मेहनत से कमाई थे रुपया पैसा, जब परदेस रहत है तो एक मुड़वा के पसीनवा मुड़वा, अब गोड़वा के पसीनवा गोड़वा, गोड़े के पसीना मूड़े पर, मूड़े के पसीना गोड़े भैया। अच्छा, हाँ। वही तो समझी नहीं पाना तब की बोले अब इन्हें एकाएक मेरा वह संदीपवा बना घूमत हमार लड़कवा। हाँ। तुमका बताई थे भैया, जानता हूँ बप्पा कपड़ा नहीं, बप्पा मोटरसाइकिल में तेल नहीं, बप्पा खर्चा नहीं। अब बप्पा कहाँ जाए अकेले, कुआं तार ले ले, बाहर आ जाए, मर जाए, उखड़ पर आए। अरे भैया, तू जाना ना हो, जब तू परदेसवा कमात रहे हो ना, तार वो लड़का जे है संदीप, वह गल्ली गल्ली खूब जात रहे, छुछुआत रहे गाँव गाँव में, कहूँ इधर लाइन मारे, कहूँ उधर लाइन मारे। मोटरसाइकिल लिया दौड़ाए रहा तब ना? अतना, एकदम गियर वेयर ऐंठे रहत है, एकदम भूं भूं करत रहे। पूरा स्पीड नाप देत रहे। तब एकदम। कहियो बताई थे, अगर गिर गया मोटरसाइकिलिस्ट और ना उनके खोपड़ी फाट गया, बटोर लाइबा उनका, हाँ। बोरम भर लेके आई हैं, हमने का लेके। जब तेज स्पीड से चली हैं मोटरसाइकिल, नहीं कौनो गाड़ी से, और कहूँ एक्सीडेंट होई गवा, तो चरचराए मरमराए कहीं बैठ जाए, ठौए बटुर जइहें तनिया मइहाँ। बहुत तेज चलावत है, बहुत तेज चलावत है। कहे थे तुमसे मनदीप भैया कि अब हम चलित है घरे, और घरे दू जने पंचायत किहाँ हुए, कुछ ना कुछ बुराई दुताई करे रहत हैं। कहत हैं हमार बप्पा आए परदेस से कमात हैं, अकेले पैसा बटोरत है। बताओ, बटोरी थे तो उन्हीं सबका खर्ची तो, हाँ? तब आओ। केका दे देबो?